अभी मजा आएगा ना भिड़ू। ना तू जाओ दहिजरा के नतियो खेनो बाबा, बे ना। अब हो ना मुताऊ ना आओ दहिजरा। आज जावे तो आज उनके मस्ती उतार दे दहिजरा के नतियो। आते दहिजरा के नतियो, तोरे दुआरे कभी मुताए ना आओ। तार गर्मी न उतरे, अपने बाप के हम पैदा न भए। आज जावे तो दहिजरा के नतियो बताई आज। पापा हम जाते हैं। जा ना जा, जल्दी जा। बिट्टी के पापा, तू तेल लगउबे हमरे ना, तबो न लौट के अउबे, तू गोड़न गिरब्या। गोड़ा नहीं, नपोर गिरब तोहरे जाऊ ना है। तोहरे जैसे औरत के खातिर हम तोहरे तेल लगाउब, बुकवा लगाउब, गोड़न गिरब। अरे उ मरद हम ना हई, जा जल्दी जा। पापा हम जाते हैं, जाए अब, पर सोच ला सही से। तू जात यहाँ के डंडा उठावे परी हमका, जाबे न का तो जा। पर सोच ले बिट्टी के पापा, हम पक्का चली जावे। जाबू कि जाए खातिर के दक्षिणा लेबू? पक्का नहीं, तू तुरंते उछिन्न होइ जा हियाँ से। जा, चली जा, जा। बिट्टी के पापा, हम जाते हैं जाए, अब जाते हैं जाए, एक बार सोच ला, आग लगे बर जाए तहार घर, जाते हैं जाए। चपर चपर जिन बोला, बहुत चबा चबा बात जिन करा। चली जा हमरे घर से, हमरे घर में आग लग गई तो तोहार बाप हमका लाए के खाए के ना देइहैं, समझियो? बहुत चपर चपर बोलत या, बात चुकावे लागी हो। जो त्योहार की ही चप्पले चप्पल, चप्पले चप्पले, इतना पेलब, इतना मारत देउ ना है, तोहार भूत भाग नहीं है। का तोहार घर से? सोच ले बिट्टी। तोहार बाप लाए के हमरे खिया धई नहीं गया है, बतावत यहाँ बंद रहियो कि शाबाश बेटा। आग लाग जाए। अरे जा, हमरे बाप के कहा जाता है, जा। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। ले, दहिजरा के नतिया हम जाब ना, तू तो सोचत हा कि चली जाए, जब ना हम जाब ना, तेरे छाती में मूंगी के दाल दरब, समझे? तू सोचत हा पड़ोसी खियन जाबे हम बतियाबे खूब चली जाए, तो हम जाब ना, समझे कि नहीं? ताव का लुपुर लुपुर कह के जाऊ ना है, एका लेके चली जा, यार, निकल तो गई बड़े ताव में जाऊ ना है कि जात यही जाए हम, जात यही जाए। अई बतावा, हम कौन पड़ोसी से बतलाई थी, कौन रंडी से बतलाई? पकड़, अपन झोला पकड़। एक ही बताओ, कौन रंडी से हम बतलाई थी? कौन रंडी कहा था कि हम बतलाई थी ओके जौन पड़ोसी घर में? कौन रंडी है मादरचोद खात क्या कि हम बतलाई थी जौन है? हमका बदनाम, पूरे इलाका में तो बदनाम कर डाया कि पड़ोसी से बतलाई थी, पड़ोसी से बतलाई थी। तू हमार मेहरारू हुई कि तू हमका कहबू कि हम पड़ोसी से बतलाई थी बकचोद? ही हाँ। हाँ, बतावा। तो हमका कबो देखे है पड़ोसी से बतलात? तो यही बात। No, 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 no. ये सब क्या देखना पड़ रहा है? वाह, क्या सीन है। No, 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 no. कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? का हो? हाँ। सब्जिया में नमकवा काहे नहीं परा है? नमक नहीं परा सब्जिया में। सब्जी जल गई थी ना। अरे हम कहते सब्जिया में नमक नहीं परा है। सब्जी जल गई थी ना, बता रहे हैं। अरे बकलोला यहाँ का, हम कहत ही सब्जिया में नमक नहीं परा है। बता रहे हैं कि सब्जी जल गई थी। बक बकलोल नहीं तो जौन है, कहत ही इस सब्जिया में नमक नहीं परा है, नमक नहीं परा है। हम लोग खानदानी परिवार से हैं ना, इसीलिए किसी जले हुए पे नमक नहीं छिड़कते हैं। अरे बकलोला यहाँ का एकदम जौन है, कहत ही खानदानी परिवार से है, तो सब्जिया में नमकवा न डलबू तो हम कैसे खाब समझियो? महंगी महंगी सब्जी ला के देत ही, महंगा महंगा सब सामान देत ही, आ तू खानदानी परिवार से है तो सब्जिया में नमकवा न डलबू तो तोहर बाप आके डलिहैं हियाँ। चपर चपर ना करा, खाए ला दहिजरा के। जौन बनाए है खाए ला, नहीं जौन आज से खाना ना तो कहीं ना मिली। अइहे जल्दी चपर चपर खाए लगे हैं, बतावत हैं कि सब्जी में नमके नहीं परा, नमके नहीं परा। मतलब हमरे बिल्ली हमहिन से में आओ। आज के बाद तुमका खनवो न देब तो जौन बना तौन चुप्पे खाई ला। बताई दे भाई, तोहरे महतारी के लगे फोन लगाई थी, ससुर के लगे फोन लगाई थी कि तोहार जौन है, बिटिया जौन है ना, एकदम बकचोनहर पैदा करे है का, सब्जी में नमक नहीं डावत, नमक तो कैसे खाए बतावा, कैसे खाई बिना नमक जा के? ठीक है, बताइ दे, जा, हम डराई तोराई से नहीं, जा, बताइ दे, जा। मार दे आज के बाद तो खानो न दी। खाना दियो, चाहे ना दियो, जौन नहीं, मोहे मारा भी ना बहन। मरबे तो और न दीबे, जा। तोहरे बाप से शिकायत करा, बाप से तोहरे हम। ठीक है, जा बताए। बिट्टी के पापा। हाँ, बिट्टी के माई। मेला चली जाई का, सब जाती हैं गाँव का? तो चली जा बिट्टी के माई, का हमसे पूछत या, तुका मेला जाए का, जा जौन आए, कुछ हमरो खातिर खाए पिए के लेता है। कौन सड़िया पहन, हररई पहन ली का? हाँ, हररई पहन ले, जौन तोर इच्छा का है, पहन ले जाए के। हररई तो लेकिन सावन में जौन है पहनी जात है। अरे तो ना पहिर, कोनो दूसर पहिर ले। ललकई पहिर ली का? ललकई न पहिर ले, ललकई न पहिर ले। या कहीं है या लाल लाल पहिन के आए, लाल गुलाल पहिन के आए। तो ललकई ना पहिर। बिट्टी के पापा, पिलकई पहिन ली का सड़िया? जब पिलकई पहिर ले। लेकिन सब कहीं है या पीली साड़ी पहिन के आए, बियाह करे आई है का है? तो ऐसा कर, पिलकई ना पहिर। फिर कहूँ सड़िया पहिनी? अरे एकदम बकलोले है का रे? हमका पहिरे का है कि तूका पहिरे का है? अरे बिट्टी के माई, तूका पहिरे का है ना, तो तू पसंद करबू कि हमका का पहिरे का? अबहिन कह देले हमार पैंट पहिर ले, पैंट पहिरबू हमार तू? गुलबिया पहिर ली का? अरे यार, हम कहते तू कौनो कलर जाएगा पहिर लिया, कौनो कलर पहिर लिया, लेकिन हमसे जिन पूछा, हमका नहीं पहिरे का है, तूका पहिरे का है। अरे हमका पहिरे को तब पूछी, या हमका पहिरे को पैंट शर्ट पहिर ले, तुका जौन नीक लगे जा पहिर लिया। कहूँ कहा कि हाँ गुलबिया पहिर ले, गुलबिया नीक ना लागी, ललकई पहिर ली, ललकई नीक ना लागी, तो का बे हम पहिर के चला जी का तोर संगती? तो का मेला जाए कहा जाबे कि नहीं? मार दे मोहे जौन है भाई। तू मनसेधू है कि घर चक्कर है? सबके मनसेधू है जौन शौक से मेला ले जात ही बढ़िया से अच्छी अच्छी साड़ी पहनाए के। और तू वहाँ जौन हमसे धान बटोरवावा त हम चली हियाँ धान बटोरी। इन्हें अच्छे से ले चली पहिना ओढ़ा के मेला दिखाए। दहिजरा के नतियो, हमसे धान बटोरवबिया तू? दहिजरा के नाती कहबे हमका? हाँ। अब बहन मारब तुका जौन है मुँह फाड़ जी तोहार बहन। अरे राम रे। अरे, बड़ी आई यहाँ दहिजरा के नाती कहत के हमका। हमका मरबे? हमका मरबे? अरे नहीं। बतावा। हे भगवान, कैसे मेहरारू दे रे हमका? कहाँ रहा भगवान तू? हे कृष्ण भगवान, कहाँ गया तू? तो 16,000 जौन है मेहरारू पाले रहे, हम एक ठौर नहीं संभाल पावत है, एक ठौर। कहाँ शौके न कराए पड़बे तो का करबे? धान बटोरबे, चला धान बटोरा, धान पीटा, काटा। अरे यार, हे भगवान, मेहरारू के चक्कर कितना खराब होत। हमार बाप शादी के जौन है पछतात है। हट, यहाँ से बंद रही नहीं तो। जा, हट, हट, हट। जा, हम तो लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ए? हाँ। बिट्टी के माई। बतावा। अरे यार, जौन है, काम जल्दी जल्दी कर ले जौन है, नहीं तो तोहार बाप हमका जौन है, देहे नहीं ना, समझियो? जब से तू हमरे के बियाह करके आयो ना, हमार जिंदगी तू नरक कर दे यार। जब देखा तब बेडे पर बैठ के पाउडर लाली लगाए के, राजा, अरे अम्मी, हम बहुत खुश हई, हम बहुत खुश हई, हमरे राजा बड़ा नीक है। तू तो हमका भिखारी बनाए के जौन है मनबू, तू भिखारी बनाए के मनबू हमका। तब तो कहत रहा कि जौन काम ना करब तो कर रानी बनाए के रखब, शादी काम करत करत तो थक जाई थी, ये रानी बनाए के रखे बाटे। लंबी लंबी खूब हाँकत रहा बियाह के। अरे तो हम का करी जौन है, तोहरे बाप हमका कहाँ जौन है, कूलर, फ्रिज, अलमारी, बेड दे दे हैं कि तुका हम रानी बनाए के रखी। तोहार माई ने तुका खाना बनाउब सिखाया है, तब तो जौन है, फोन के कहत रहे हो कि हमरे अम्मा हमका लड्डू, पेड़ा, बर्फी, रकम रकम के खाना बनाई थी हम, रकम रकम के चीज। हियाँ एक बार जौन है, एक रोटी बेले के सहूर नहीं ना, रोटी कलुई कलुई सेंका थी। अब देखे में तो गोर यहाँ जैसे जौन है, कहूँ के हीरोइन हुआ। देखत यहाँ होठ लाली इतना लगाए हैं कि देखते मान तो कौनो लौंडा फ्लैट हो जाए, लेकिन खाना बनाउब नहीं आवत। पता नहीं कहाँ से हमार जिंदगी तू माटी कइ दियो, कुछ हमसे बोलियो ना, हमारा फाड़ पर उ जौन है, हमसे जिन बोले ये तो। बड़ी अच्छी बात कही आप। शादी पहले कहत रहे हमरे महल या लाइके छपरा में रखत बाटे जौन है। अब तू बकरी लेके जाए के नहरिया में बकरी चरावत है ना, एक कोठी लाली लिपस्टिक कुल अपने नैहरे से लाई थी सब चीज, जौन एक ठो लिपस्टिक लाए दे तो बतावत हम बहुत सामान लाई। ये बताओ, हम चाहे छेगरी चराई और चाहे बकरी चराई, लेकिन तोहका तो तोरे लिपस्टिक, खाना पिए का हमहीं खर्चवा अटवत ही कि तोहार बाप अटवत है या तोहार कौनो बॉयफ्रेंड होए, वही अटवत है, ससुर चोर जौन है। अरे हम भगवान हमरे छेरी रोजी करे, हम छेरी चराई थी। तोहरे बाप जौन है, कौन जौन है, बिजनेसमैन है, बड़ी बड़ी हाकत तो वहाँ, जैसे लगत यहाँ करोड़पति के औलाद हुआ। गरीबन से शादी ना करे के चाहिए। अगर गरीबन का अपने घर पर शादी कर ले तो हमरे मूड़े मूतिहैं वह। अब तू हमरे मूड़े में मूतत यहाँ जौन यहाँ आए के। काल काल कर लौंडी जौन है, बाप मतारी हमरे कन्ना हमका से पाले कि बढ़िया पतोह मिली, हमका खाना खवाई, ना हमरे बाप का खाना दिया, ना हमरे महतारी खाना दिया। राजा, चाउमीन बनवाए लाया, बर्गर बनवाए लाया, बड़ा खाए के मन कहत है। लुआठ आज के बाद लाउब, हमहू अपने बाप के पैदा न होए, हम आज के बाद कुछ बनवा के ना लाउब, समझे कि नहीं? ये देखे हमको, ये तू तो बैठी रहा, तू हमारा काम कर कर अचानक करी आवत। एक महीना होइगा हमरे गाड़ी में No, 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 no. No, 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 no. मर गए सारे। खेती बारी में काम करे कहा तो सब सारे उछिन होइ गए। ऊ साला बंटहा, ऊ साला गायब होइगा। हमार मेहरारू आ जौन हमरे बिना पूछे हमरे लौंडा खाना देत है। नहीं सारे को हम मार डाउब, दू ठी भैंस पाल दे सारे। मर गए सारे जौन। बाबू, बप्पा। का बाबे? पैसा दे 1 लाख रुपया। 1 लाख रुपया? हाँ। का करबे बे? सारा मूवी है, ओका देखे जाए का हमका। फिल्म देखे जाबे सारे? अब का? फिल्म देखबे, हाँ? अब का? खेते में इतना काम करेगा, धान खराब होता है, भैंस का चारा देगा परा है, बाप रे, तू सारे 1 लाख रुपया ले जाएगा, फिल्म देखबे? आओ का, हमार सारे दोस्त जाता है, हो जाबे। अबे सारे दोस्त, दोस्त, दोस्त। हमार बाप कंजूस निकर गया, पैसा दिए नहीं। दोस्त खाना दे, ये सारे के बाप खाना दे बे। दोस्त नहीं है। सॉरी, पिक्चर देख देख, पिक्चर, पिक्चर, पिक्चर। आज हम नहीं आवत तो आज बताओ कि सब पैसा मांगे, बप्पा का जूता से मारे हैं। जूता से मार, चारा उचार, चारा उचरवा सारे घास खाती। हम चारा तो उचरवाओ, पैसा दे हमका। पैसा नहीं, हमार लुआर ले ले, ठेंगा लेबे? हम पैसा दे, हम कहिए कि फिल्म देखेंगे, ये तोहार काम करी हम। पैसा लेबे? हाँ का? पैसा नहीं, लुआर तुका देबे, ठेंगा ले ले, बाप का ठेंगा, जा वहीं से मांग ले, जौन जेके साथे जौन छुछुआत रहत ना, जा वहीं से मांग ले आ। तू तो कबो देखे ना होबे अपने जिंदगी में। हम फिल्म देखी ना तो तू पैदा ना होते यार। हम फिल्म देखत होई जौन है तो। तू पैदा करे होते ना तो हमको पैसा दे देते 1 लाख रुपया। तू सारे भूफोरवा पैदा भया, सारे नाक कटवाता का हमार। अब का? जब पैसा नहीं देबे तो कैसे फिल्म देखे जाबे? अबे तू जो तो हाँ घास काटत आके फिल्म देखो, फिर फिल्म के नाम ले तो भूत उतार देता। हम बता दे काम ना करब, तू हिन मर आए ना, हम जाते घरे। ना काम करबे? ना करब। अरे भगवान। साला कैसे बाप ही था। अरे भाई रे, मार डाली। अरे, भाग साले। पता नहीं कहाँ कहाँ सारे कैसे कैसे ना